कैसन बनी सोवत है, ऐसे गोड़वा ओहर कर। खाई के ओलरी है ठाट से। तो का भवा तब, ओलरी न रही? हाँ। ओ आई हन, 8 दिना के रोटी तोड़त हन, बैठा हन, आ 10 ठो लड़िका लेके अपना पतोह हमार चले मरे जरे, चले बने बने खियावे। तो कैसन मम्मी, कैसन बोलत है तई? तो अपने नैहरे है ने। तो तोहर बिटिया हम जब धोती कपड़ा दई दिहा, तार बर बिदाई कइ दिहा, तोहर जाए चाहे तो मम्मी, सास हमार बीमार बा, तबियत नाई सही बा मम्मी, अरे हम जाबे। जब तोहर हम बिदाई सिदाई कइ दिहा, धोती कपड़ा दई दिहा, तोहर जाए चाहे ना। तो हमार सास बीमार है, बीमार है तो हमार नैहर है, का हम नाई रह सकती का? रह सकती नहीं। बर बिदाई देहे, धोती देहे, वो झांपी पर के परजौटी दई देहे हो, 300 वाली, खड़खड़ात धोती। तो जवन हमरे रहा, उहई देबै तोहे कि खड़खड़ात मड़खड़ात। पहिले तो हमरी सुतरा कुल उसकी जावई। उसकी आवई। ऐसन धोती देहे हऊ। हमार नैहर होई, हम जाब ना, हमार मर्जी जब कहे तब जाबई, अब रहबई हम। मतलब तू सभे अबहीं ऐसे रोटिया ही करबे? हाँ, करब त हइये। वो बैठा है ना, आई हन दमादव। तो बैठा ना रहे का मम्मी, कैसन तई बोलत है? बैठे काम नाई ने। खेते में सरसों ओथा भवा बा है, अरे उर्दी जेठऊ कुल। और ठेला बा है दुआरे खड़ा, ठेला से कुल काटा बा। ओके लाद लाद लइ गए खरिहाने गिरावे। वो काम करे यही मम्मी रे, करे मम्मी तोरे लाज शरम लागत है कि नाई लगत है? आ? हमरे आदमी के कहू भर मत कामे भी दे, बताई देत है। कहबो तो ठीक खाए ना, तना जान लिहू। देखू तड़तड़ात भैया हमार पतोह, वो बिटिया पतोह हमार कभौ कहवैया ही नहीं। हाँ, पतोह हमार कभौ एक जबान कहू मत अपने हमरे आदमी के, बताई देत है। जरत में जब से छोटकी आई बा है, अब नई नोसर बा, उ आई बा, तो ओके बिना तू का जरत है, सुलगत है, बेमतलब का? खाए के रोलरी हैं, बैठी हैं दिन भर, कहब ने। जा अच्छा, भैंसी के जौन बा है, का बोलत है कि काटा नाई देके कोरे एक गलौआ। काटा नाई बा, आग नाई, भौर नाई देबै। दुल्हनिया के अपने देखी का करत हइन, घरे में नहाइन धोइन कि नाई, पूजा पाठ कइ के अपन अगरबत्ती उगरबत्ती लेसिन लासिन कि नाई, सिखाए पढ़ाए तो नाई बहुत है, कुछ करा जिन करा करा, नहाए धो लिया करा, बरस मंजन करे करा, पूजा कर लिया करा, तू बैठी रहा करा, आपन बड़की बहाई बनाए चुनाए। दुलहिन हऊ, ए दुलहिन। का मम्मी? नहाओ हाउ? हाँ, नहाए के बैठी रहे घरवा में। चाहो पीऊ? अब नाही। पिए चाहे ना, चाहो पी लिया करा, लजाओ जाओ मत करा करा कि डरावरा मत किया करा। ठीक बा, वहाँ चलते पी लेब। तब पी ले, देखत हो लकड़ान दुबरान जात हो, कजनी कैसे मार सुखान जात हो, डेरावा जिन करा करा। बहुत चट्टा पट्टा खात हो, ई से तोहार वजन देह लागत ना है ना दुलहिन। हला हे तू हला खात पियत रहा। दीदी हरन कहाँ है मम्मी, देखात नहीं है? दीदी हरे गई है न, जनी कहा अपने दीदी के बिट्टी के अपने कहा भैंसी कोयर नावे गई है न। अच्छा। और वो हैं तो अपन खाना उना जुगाड़ करत होही ना, तो कुछ मत करा कर खाए के, तू अपन खा, एक एक खा लिया करा। फिर जेम बाहर कुली, अरे ओथा हो काजू बादाम एहन चीज तब ओथा अलमारी में धरा बा, और फ्रिज में धरा बा सेब, संतरा, केला। मम्मी हो, पूरा ना खाबे और दीदी के दे दे, जीजा के दे दे। चला तू खा पहिले। जीजा दीदी कहत हऊ, खाए लगी तब तो अउर न जाई तोहार दीदी अउर जीजा। दे दे, खाए। हाँ, आई हन 8 दिना के तोरत हन, खात हन, जाता ही नहीं, काम न धंधा करत हन। अब तू अपन खा चुमार के, अब जाए के छुरी से काट के फ्रिज में कुल फल बा है, ओके खाई ले। मम्मी, अच्छा ना लगे ना, मेहमान है ना खाई तो। अरे बप्पा रे, अरे बप्पा रे, खियावत है ने पापड़ झापड़। अरे बप्पा रे, खाई ले, खाई ले, खाई ले, खाई ले, खाई ले, खाई ले। कैसन खाई ले। दीदी? हाँ? हमें सभे के नाही, पतोहू के खियाए परी है, चापे परी बा पतोहू। करे मम्मी? चापे न का करे? हाँ? ना पतोहू। जब माई है कि दुश्मन है? दुश्मन के था बिना है। देखत है पतोहू के खियाए परी है, हार बनवाई दू, लाकिट बनवाई दू, मानटीका बनवाई दू है। अब देखे पर रह ना जात, चिल्लात है, भैंसिया कोयरिया ना आउ कि नाई? चली आओ। भैंसिया कोयरिया जब तक कहा ना आउ कि नाई ना आउ, गरमाती जाऊ है। भैंसिया कोयरिया नाई, ओकर गाड़ ना, जब गाड़ खाए परी है। छोड़ा दहर, छोड़ा। दहर यार, हमरे पतोहू के जाए। दहर हम खाबे। नहीं, चला। खावे कम मोटानी है भैंस खाए के। जा दुलहिन घर में तू, अबे भैंस खाए कम मोटानी है। खात हैं, आई हैं तोरत हैं कई दिना का खात हैं। का बड़की भौजी, का करत हऊ? ये बोड़ा बीनत है जानू, एक सब्जी बनाऊ। अच्छा, एक सब्जी बनाऊ? हाँ। और जानू, ओके जितना छोटकी के पतोहिया के अपने माई ने बनवाए बा है, हार बनवाए बा, मनटीका बनवाए बा है, कुल गहना बनवाए बा, छोटकी लाकिट, बड़की लाकिट, कुल बनवाए बा है। तोहे कुछ नाहीं बनवाए बा है, कुछ नाहीं देहे बा है, तोहसे खाना बनवाए बा है, बनवावत है। और ओके कुल देखा है ना, ओके पापड़ ओपड़ छान ओन के देहे बा, उ बल भर खात, ओके मोटवावत है। और सुना है कहे ना फ्रिजे में सेब धरे है, अनार धरे है, एप्पल, जा छुरी से काट काट खाई ले। ओके खियावत हईन, ओके मोटवावत हईन। तब का करी? का करबू का? तोहरे ओर ही बोलत है, तब ये देखत हऊ, देखत हऊ, चाप के हमके चली गई नाग के। तोहू तो बैठी हऊ डगरा में। अब तोहरे अस बोलत है जवन भाई। करे। अब तोहरे अस बोलत है तब तू जवन भाई कहत हऊ। एक ओरी तो हम बैठे चाहे ना। अब एक ही ओरी तो बैठे देखत हऊ, जगहत बा हमके नाग के गईन है। बंद कइला, बंद कइला, चाप के खा भीतर रही। बंद कइला, देखो कैसन फाट से केवाड़ी बंद किहे से। हमसे का मतलब, हमसे पेटे भरे से मतलब ही बा है। ये करबै करबू तू, तोहसे पेटे भरे से मतलब ही बा बोड़ा बीनत है, एक जथे सब्जी बनाओ। चला ठीक बा है, बनवा। जानू, फ्रिजे में सेब धरे हैं, था करे हैं, हम जानू लिहा जवन बा, पापड़ ले बिया थरिया, त हमसे जवन बा, हमार महतारी हवे, हमसे छोड़ लिहे, छोड़ के कहत हमार पतोह खाए ले जो ना नजरियाई दिए, ऐसे कहे से, ओके खियाए परी बा है। ओके। हाँ, मम्मी छोड़ ली? हाँ, छोड़ लिहिन हमसे। छोड़ लिहिन जवन बा है। अब कहत हन ओके गहना गुरिया पहिराइन, हमें कहत हन जा नैहरे, जा, जा अपने घरे। अच्छा बताओ, हमार नैहर हो, रह नाहीं सकी थी? हाँ, ओ हमके भगावत हइन। अब हमरे आदमी के कहत हइन, जा उर्दी कइ दे, पकावा, जा ठेला से लियावे, दुआरे धरे, पीटे, खूने। बताओ, अच्छा भौजी, हमार आदमी करही? ससुरारी में बढ़िया लागत है ये कुल करब? तो हाँ, कनी कहिया जाबू? जाब कहिया, हमार नैहर हो, का हम नाहीं रह सकित का? खूँटा गाड़े है दुनो जने। कैसन बोलत है भौजी, तोरे के ओर से बोलता हुआ है, तो तहू हमके उल्टवा सा कहत है। हाँ? जेकरे ओरी बोला, उहो जसनी ओहरा नाहीं करतइ। बोलबो बेकार बा है हमके। बताओ, हम कैसे करी? वो हमार महतारी बा, हमार महतारी भगावत, हमका बड़की भौजी के चली कही वही दे, तो बड़की भौजी वैसे ही कहत है। इहो देख के जरत बा मजन हमके। करे भौजी, तहू देख के जरत है का? देखत हऊ, केतना उ जवन बा खात पियत है, मोटान चली जात है, ब्लाउज जवन बा है चापे जात है। तू तो लकड़ान जात है, डंगरान जात है, टिबियान जात हऊ। तू तो मोटाबे न करबू, तहार कुल जवन बा कुल हड़प ले। तहार कुल हड़प ले जवन बा, तब समझ में तोहरे आए। जौनी दिना जब हड़पे न, तब वह दिना चिल्लावे, एक दिना रोए, उ बहुत रोए। चली जा तू दीदी, तू कहाँ अपने चली घरे जाई? चली जा। काहे अपने घरे चली जाई? तू चली जा दीदी अपने घरे, ना टिटियाए जाबू, टिबियाए जाबू। बियाए चली जा जानू तू अपने घरे। कैसन भौजी, कैसन बोलत हऊ? आ, हम तोहरे बिदा परेशान है कि जवन बा तोहरे ओरी बोलत है, तोहार पक्ष लेत है, तबो तू कहे हमके परी हऊ? आ? ना, चली जा अपने घरे तू। काहे चली जाई? बतावे, इनका रस करता हुआ है तो हम अपने घरे चली जाई। हाँ, एक दिना तू जवन बा भोगबू, परेशान रहबू, मत घबराऊ, जहाँ तोहार हड़पे से ने, जितना तोहरे हाथे में लकुर लकुर देखात ने, कुल तोहार जितना कुल धन दौलत देखात ने, कुल एक आध दिना तोहार कुल मिट जाए, तब तोहरे समझ में आए। जहाँ कुल हड़पे से ने, तब तोहरे समझ में आए। तुहू दीदी कनी का कहत हूँ? कहत का है, सही कहत है तो हाँ, है। तुहू कनी का कहत हूँ, नाई चली जाई अपने जाई घरे। ले आई चली जाई अपन। हाँ, चली जाई अपने घरे। कथा बिना जाई अपने घरे, ना जाबे, हम यहीं रहबे। जब हमार मर्जी कहे तब जाबे। हमार का, हम तो चार दिना रहबे, हम तो खुद चली जाब अपने घरे। तब तोहार खुद हड़प ले, तोहे जवन बा परेशान रहबू, हमई का जवन बा है। यही चकुइया जवन बा है, चकुइया का करत हऊ लइकिनी? ई काटत हऊ? नाही दीदी, छीलत है, छीलत है। अच्छा, छीलत हऊ? हाँ। ये चकुइया ना, ओकरे गड़िया में नाई देतू ना, बढ़िया रहतई। हाँ, मरचवा काट ले, तब गड़िया में डाल दे। हाँ, मरचवा काट में गड़िया में नावे ना, परपराए। जइया परपराए ओकर गड़िया। परपराए। हाँ, तब बढ़िया रहे। तब मजा आए। हाँ, तब मजा आए। हाँ। तब छनछनाए जब ना, परपराए जब तब ना, मजा आए। हाँ, जब गाड़ी में जाए छुड़ी ने, तब गाड़ देख लटकी रहे, ऐसे ऐसे टोए, तब समझ में आए। हाँ, तब मजा आए। कहे, "काहे के हमार गड़िया परपरात है, ये छुड़िया ही नवाए गड़िया में करे।" ये छुड़िया गड़िया में डाल दे। तब। अब चलते हैं हम खाना बनवाई। बतावल, एन्है कहता हुआ है, तो एनहू के मरचा लागत है, हमार का जाता है। अपन तू खुदिये भोगा, हम तो खुदिये चली जाब, चार दिन हम चली जाब अपने घरे, यहीं अपन परेशान हो तू। ए दुलहिन, दुलहिन हो। का मम्मी? तू दुलहिन एतना दिना के आई हऊ, कहत रहे लकिटवा ऊपर करे रहा करा, नहीं नोसर हऊ ना, कहत रहे कितना दिना के आई हो, तोहरे हाथे खावा नाही। अब जातू तो आज कुछ बनाई देतू। ठीक बा, बनाई देत हई, का बनाई? का बनाऊ? हमके बहुत भिंडी सब्जी पसंद बा है दुलहिन। जातू भिंडी सब्जी बनाई देतू और रोटी बनाई देतू। ठीक बा मम्मी, बनाई देत हई। चाह तो पहिले दे दू, चाह हमें बहुत पसंद बा, बनाई संघा लेके आऊ। ठीक बा है। तब ठीक बा है, जा बनाई दे। तोहरे हाथे खा लेने, वहनउ का कहीं, कहीं कि का इतना दिन बैठाया है। ठीक बा है। अरे जरत है बड़ा तेज। का भौजी? का हो दीदी? का बनावत हऊ? मम्मी कहिन रोटी सब्जी बनावे ना, बनावत हई। अच्छा, रोटी सब्जी बनावत हऊ। अम्मा का धरे हऊ? चाय रखे दीदी। अम्मा चाय रखे हऊ? हाँ। चीनी उनी नाई धई हऊ? नाहीं, चीनी ना डाले है, बचैया रखे है, या तो चीनी लिया के डालत है बहन। चीनिया नाई बा का? नाहीं, जे चीनिया ले है तब डालत है। द तब हम सेकत हई, जा तब तू चीनिया ले आवा जहाँ होई। ठीक बा, अच्छा। द हम सेकत हई। जा, जा, जा। जा, अब तो हमार काम रहा। जहाँ एक निपुण नीमक ना आवा ना, तब समझ में आए तोहरे। अब पिए माई चाह ना, तब समझ में आए उनकरे। देख तो सही। तब कहीं के बड़ा पतोह है हमार, बड़े बाहर। रोटियों के बताओ, पलटा ले, चूटा से रोटी सेकात है, पलटा से रोटी सेकात है। पहले अगर दिमाग देख, नगद की पतोह माई के, जहाँ जाओ ना, लेकिन जरी जरी रोटी दे दई ने, और नीमक ना आए ने झगड़ा चाहे में, ऐसे ही मारे ना, अरे, अरे, भाई रे, जर गए। जर गए। जर गए। तब इनकरे समझ में आए, बताओ, पलटा से पता जो हमको रोटी सेकात है, हाँ? चूटा नहीं लिए हैं, चीनियो नहीं लेके आवत हैं, चीनियो ना लेके आवत हैं, चाह बलकत कब से बाहर, बा पानी जर जाए हैं, चीनी भी लगे हैं, घंटा चीना लेके आवत हैं लोग। चिनिया लेके आऊ? हाँ दीदी, लेके आई चिनिया, हम डाल दह नाई देई। चला, हम डाल देते हैं, सेक लो। अब बताऊँ, पलटा से रोटी सेकात है कि चिउटा से रोटी सेकात है? अब दीदी, हम पलटे से सेकी थे जानू। पलटे से, देखा तो हम जर गए, ऐसे वैसे ऐसे थुथुनवा फोड़ दे, जर जाए तोहरे मुँहवा भुआ भाई। तो काहे? देखा तो जर गए। तो हम कहाँ से कही ना, मत तो सेक। चिउटा से सेकात है ना रोटी? हम सेक लेते हैं, तू मत सेक, तू बंद कर दे तू गैसिया। चिउटा से उलट पलट के तावा पथा करे तो ऐसे कैसे सेकबा, कैसे फूले, कैसे रोटी के, देखा तो हम जर के फुटका पड़ गया था हमारे। ये भाई से तो हो कैसे छुपाई देता? अब ऐसे मने ऐसे छुआई दे, जानू माई, ऐसे छुआई दे। कहो दीदी, समझ में आए। हमारे गलवा में छुआ दू, मैं गाल झरिवा पिराए लगा। फुटका पारा है, तब ऐसे बढ़िया पता मजा आए। कल्लाता है। मन टीका हार पहिर के मस्त भई हऊ ने। और चला देखा मम्मी क्या होता है। चलती मम्मी से बताऊँ ना, मैं गाल जार दू है। हाँ, तो ले, ले चाह छाना, कप्पू में चाह छाना फट से जमा है। और ना दे तू हम ही खाई ना, लेके चलो हम मम्मी संगे बैठ के खाते हैं। चला, हम ले चलत है। हाँ, तो ना लेके चलो, चला, चला, चला से। इतनी झगड़ा ही ननद पाए है ना। रोटी धुआं फूट गवा, अब आप खाई ना, तब हमरे समझ में आए, जरी जरी, जरी जरी खाई रोटी ना, तब समझ में आए, देखा खात ही। नहीं, पलटवा लेहे चली हुई नहीं, पलटवा से जहाँ माई मारे ना, तब इनकरे समझ में आए, जब जरी जरी रोटी दिए नहीं। चलो, हम लेके आवत है। चली हम? हाँ। हम चलत है लेके आवे। दुलहिन आज हमार दुलहिन बनवत हईन, चला तुहू खाइ लू, हमहू खाइ लेबै। पठे है। गए रहो का अपन भौजी लोग? बड़ा तोहरे पतोहू के सहूरे बा बनवे, पता नहीं हरे बनाए बा जो नाही बनाए बा है। खाली मुँहवे देखे भरे के नगद के बा है। नाही बिटिया, बनवत नवत होए बा, पतोहिया के नाही बनाए बा है। बड़ा बढ़िया बनाई दे जवन बता अब पतोहिया। दुलहिन लड़की सब बनवत होई। बनाई है। ये नाहीं खाए के बनवत, दिन भर पतोहू के बड़वार, दिन भर पतोहू के बड़वार, पता नहीं कितना बड़वार करत हैं। वाह, आवत चाह नाश्ता। ला मम्मी। भिंडी रोटी। खाई ला। लाई ले ला तू। का लाई ले ई? चहिया पी ले पहले दीदी। खाई ले तू। लल चहिया, ल, ल। ले। यहाँ पर तू इतना बढ़िया बनाए बा है। ये छउआ, ये मन हुए पलरा नून नाई दिहे है। जब जना मुँहे बैठतई नाही बा है। बहुत बढ़िया बा है। भिंडी रोटी। कच्चे रोटी सेक के दई देहे बा है, बड़ा बढ़िया बा है, बड़ा बढ़िया बा है। कैसन पतोह बतात हो, उतना नगन का खर खर हमार पतोह रोटी सेके बा। चिटियान ना, कुल रोटी कच्चे बा, कच्चा ही ना आवत बा है, ना चिटियान हाँ, बा है। कच्चे रोटी बा है, कच्चे जवन बा, देखा तो भिंडी जवन बा है। इधर उधर काहे के लइके आई हैं? उ तो तू कहत हऊ ना, हम हाँ, तो तहार पतोह है, तू तो बड़वार तो करबई करबू। चहिया पी ले माई, चहिया पी ले, पहले चहिया देख। पी लेत है ना बिटिया हम। ठीक, पहले चहिया पी ले, देख बढ़िया बा चहिया। हम खनवा चहिया संग में खाए पी था। भौजी चीनी ना आए बा है। दीदी डाले रहिन मम्मी चिनिया। हाँ, हम नाहीं रहे, तू नाहीं रहे। बहुत नगद बा है बिटिया, बड़ा नगद चहिया हमार दुल्हनिया बनाए बा है। जानू? ये छउआ नून नाहीं देहे रहे, तब माई कहता कि चहिया बड़ा नीक बा है। इतना बढ़िया भिंडी रोटी आवत है, तब का न दुल्हन खा ले, जा तू अंदर जा, दुई रोटी मारत है, जा दू रोटी, तीन रोटी खा लहू। तू कैसन हमरे पतोहिया पलटा हिलावत हऊ? कुछ करबे त नाहीं रहू। इहे ओके मारे भी डाली जाए, मारे भी डा। अरे बिटिया, हमारे इतना ही निक्का हमार पतोह, इतना बढ़िया हमार पतोह चाह बनाए बा। थौला चाह ना, एक झोंका नून बा, पता नहीं कैसे पियत है, देख तरीके से। ये तो बहिनी हमरे पतोह के जरता ही है। इतना बढ़िया चाह, इतना बढ़िया रोटी, इतना बढ़िया सब्जी, हाँ? दिन भर बखाने दिन, जिधर कितना, कितना ला चाह भाई, एक जगह नून नहीं दे रहे हैं। ऐसा जरा तू लग रहा था हमरे पतोहिया बिना हमार बिटिया, हम का बताई? हाँ? हम तो जानत है इनका चलिया बा, नूनवा ते नहा ना आए हुए ही, लग जने हमारे पतोहिया बिना जी बतिया जने कहाँ पतोहिया तब नगर नहीं बने बा। हमें सब पता बा है सब बात। ए दुलहिन, का? कहत रहे ना कि अरे दुलहिनिया छोटकी हमार बनाए बा है, भिंडी के भुजिया बड़ा नगद बनाए बा, रोटी बनाए है खर खर, जा तुहू खाई ले। ओनहा तो लइके उड़ी हौ तुहू। दहर का उड़ी हार बनवाए दे हौ। हार बनवाए दे लॉकेट बनवाए दे हौ, ओनहा के लइके उड़ी हौ, कंगन हमार लइके दे दे हौ। जवन तोहरे दाईं चलत रहा, तवन तोहे बनवाए, जवन उनके दाईं चलता, उन्हें बनवाए है। आ? तो खाबू नहीं तुम्हारे बनन, पहले ही चूल्हा या छुइन है। आ? पहले चूल्हा छुइन है, रहा बटोरे के। जा हर रे, खाई पी ले, बनवाए तोके गहना गुरिया देहे है ना तो हऊ के। ओनहा के लइके तो उड़ी हौ तुहू। तो के के लइके उड़ी? उ दुलहिन अब नाई नोथर के के लइके उड़ी बतावा? हे दुलहिन। राहर बटोरे के धाई तोहर। जा खा पी ले। ए बड़की दुलहिन हो, अरे बड़का कंगनवा जब छोटकी के बनवाए ना, बहुत कमजोर भैया, आपन कंगनवा देतो तो दाई देतो नहीं जानो, दाई देत पहिरती नहीं। आ? उनके तो बनवाए दिए उ हार, लाकिट। छोटकी दीदी कहत रही कि ओका, अरे, पायल का हुआ बनवावे के भाई देबै। कुल तो हाँ। उन्हें बनवाए देत हऊ। तो दाई दई हम का भवा, तब दाई दे तू कान कंगनवा उनके दाई दे पहिर ले। पाछे कहीं जानत त हऊ, तू तो बुढ़ान सुढ़ान जात हऊ, हमार तो बुढ़ाई आई गई। तबे लेके उड़ी हऊ ना, उन्हें के। अब उनके आगे तू पुराना ही है, वो तो नई है, नवे गवने आई है, बतावा। ना देबू तब? ना देबै। कैसन दीदी, का करत हऊ? कैसन तू हमार गोड़ दबावत हऊ? कुछ नहीं करत रहे। का हम तहार रोटी सब्जी बनावे में और चाय बनावे में थक गए हैं, गोड़ दबावत हऊ? तू इतना बड़ बड़का हऊ। नाही, ऐसा जवन बा है, ऐसे करत रहे। तो गोड़ दबावत अच्छा लागत है? आ बैठे, चला, सही से बैठी, चला, बैठे। अब बैठी त हई, अब का करे, कैसन बैठी बैठी त हई। गोड़ दबावत रहो कैसन तू, हमका थक गई रहे का? नाही, ऐसे ही आई रहे, तकिया था करत रहे, हमका ऐसे लई ले। अच्छा। तकिया भी ले आई रहे। तकिया में रहो तो मांग ले तू हमके जगाए के। नाही, हमका से लई ले, तब नाही थकी। हम कहती कैसन गोड़ दबावत हो दीदी, अच्छा नहीं लगते ना, बड़ी बड़ा बात हो, इतना बड़ा हो। सोऊ देते हो लग जाता नहीं। नाही, सोउब ने। इतना हार गुरिया कुल पहिर के जवन बा है, ओलरी हऊ जवन बा है, माई तो तोहे कुल देहे पाए बा है, कुल दई पाए देहे बा है। अब यहाँ हमें तो देख के जरत है, मन कर मर रे, मरिन जा। जैसे लागत है ना, हार अथा कुल देहे हैं, पहिरे जा, जनावत है ना, हमके माई देख के जाता सुगता है, से मन करे से मोर दे ने, से मरिन जाए, से मरिन जाए, मरता नहीं है कि मर जाई।